बस यार भैया खदिया छीटत है यार, कहाँ मिली इनका पूछी तो। कैसे भैया? हाँ भैया। कहूँ खादे नहीं मिलती है यार गोदाम उदाम में, तू कहाँ खदिया पाया? खाद कहाँ पाए यार भैया, ये तो हम पिछले साल के रखे रहे, 5 किलो वही छीटत है। और देखत है 4 बीघा खेत है, ये 5 किलो खाद छीटत है और खाद ओद कहूँ नहीं मिलती है। अरे यार भैया, हम सोचे तू खाद पाए है यार, यही बार हम तोसे पूछे लागे, अगर कहूँ मिले तो बताए, हम चार बोरी लेबे, हाँ? का यार भैया, खाद का तो गोदाम में मिलती नहीं है और 2-3 दिन लाइन लगावे के पड़त तब खाद मिलत, वो मिले मिले नहीं ना मिले। जा तू अपने काम कर, हमका छीटे। चला ठीक है भैया, तू छीटा, हम जाते हैं। ए बेटवा, मंटू बेटवा, गोदाम में खाद आई बाटे, तुरंते भाग के जा, सारा काम छोड़ के जा, पहले खाद लेके आवा, जा गोदाम। खाद आई है? हाँ। अरे यार, लेके तू एक पकड़। जल्दी जा, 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 जल्दी जा, खाद लेके और घरे आवा जल्दी एका रख के। हाँ, हाँ, तू जा, जा, खाद बाद में छीटी जाए, लेकिन पहले गोदाम में खाद ले। हाँ, तू चला बेटा, चला, हम आवत हैं। बस यार। अबे मंटुआ, ओकरे कहे रे, घरे खाद लिया बरे ना, तो ई का कपड़ा वपड़ा भर के कहाँ जाता है? परदेस जाता है का? परदेस नहीं जाता है यार, खादे ले जाता है। हाँ। खादी में कितना भीड़ होती है पता है? तो कितनी लंबी लाइन लागत है, 3-4 दिन में खाद मिल जाए तबे अच्छी बात। यहाँ पे 3-4 दिन का खाना और कपड़ा लेके जाते हैं। अच्छा, ऐसा भर के जाता जैसे सरकारी नौकरी ले जाता तू। सरकारी नौकरी नहीं ले जाते है यार। हाँ। और जल्दी जा, लाइन लगावा, हमका खाद आज चाहिए। चला ठीक है, खाद मिल जाए, जाए तो देबा पहले। हाँ तो भाई, जल्दी खाद लेके आवा, लखा तैयार। चला ठीक है, जाते हैं। यार, ये बैगवा यहीं रह जात। ए भैया, यार, रुका, रुका, रुका यार। हाँ, बोला। खदिया पाए गया, मिलत है का गोदमिया में? बहुत परेशानी से मिलती है भाई, परसों से लाइन लगाए है, आज मिली। परसों से? परसों से लाइन लगाए है, आज पाए है, एक बोरी पाए बस केवल। एक आधार पे दुई बोरी अलाउ है, लेकिन एक बोरी मिली है। अरे यार, हमरे बाबू कहन गोदमिया मार खदिया फराज भाई। खाए नहीं है, बस बुलावा जी ढेर के। अच्छा, ई झोरवा में का ले है भैया? झोरवा में एक बोरी नमक, एक बोरी खाद लेबा तो तोका नमक तीन पैकेट देंगे। और ये लेकिन हमका मजबूरी में लेके पड़े, एक जने का और नमक आटे, तीन पैकेट ये हमारे है, देख ला। तीन पैकेट नोनो हमारे। जाता है खाद के साथ? हाँ, नोन लेके पड़ी है, बिना नोन, जब तक नोन न लेबा खाद ना मिली, चाहे जितना परेशान हो। यार, ई नोन वाला कौन नियम लग गया? यूरिया नैनो सुने रहे। हाँ, वो जमाना गवा जब रहा है, अब वो बात नहीं आया। अब लेके पड़ी तो खाद के साथ ही नमक, उन चाहे जवन चीज दइहे तवन लेके पड़ी। ये हिसाब से भाई कुछ दिन में अचारो दे लगी। हाँ, अगर ज्यादा रही, चाहे जौन चीज दे दइहे, अचारो दे दइहे, खटाई दे दइहे, उनके विचार है। बड़ी दुर्गति है यार। खेती करे के है तो कुछ भी करे के पड़ी भैया। अच्छा सुने, सेक्रेटरी साहब के किराना के दुकान यही पे नोनो नहीं बांटत। अब वो चाहे उनके नमक खोए, चाहे दूसरे खोए, सेल करे के पड़बे करी। उनका पैसा चाही, सरकार उनका दे दिया खाद बांटे के, बेन देता है नमक वो अपन। यार, तू 3 दिन में तू पाया, चली देखी हम कई दिन में पाई। हाँ, जा देख ला। भाई। जा देख ला, लाइन देख ले, बस समझ में आ जाई। कुछ पानी वानी ले आया कि नहीं? खाना ना भाई, इबरा हम सब लेके आए। जा, हम परसों से आए ही, आज पाए ही। जा, ठीक है, जय राम। जय राम, जय राम। अरे यार, ये बहुत लंबी लाइन है। मिल जाई कि नहीं यार खदिया? चली देखी तो। कहाँ बे, कहाँ? बीच में ना घुस रे। हाँ? अरे यार, तई सेक्रेटरी साहब से पूछे जात रहे, खदिया मिली कि ना मिली? सबेरे से लाइन लगाए, चल पीछे लग। अरे बीच में घुसर बे। सबेरे से लाइन लगाए, तब इतना पीछे है, पीछे लग। यार, बड़ी दिक्कत। का भैया, आज खाद तो नहीं बाटे? 3 दिन से आज हैरान ही। हाँ। और काल फोन लगाए तो का मुन्नी लाल बताने गए खाद आई है। हाँ। और रात में खाद गायब होइ गई, हम गोदाम में देख के करे है, खाद आई रही। और ओकरे बाद अब कहा था खाद नहीं, हम बिहान दरखास्त दे। तोका लोग के बताए दस कि खाद आए बा, खाद रास्ता में बाटे है भाई, खाद आई है मिली। तो अब जा तू लोग अरे रास्ता में आवे में कितना समय लगा था? अरे यार, समय ज्यादा लागी आवे में खाद ना, तू लोग यहीं बारिश होए वाला है, भीगबा। बारिश होए वाला है, किसान सब परेशान है। और सब 13-22-9 पढ़ावत है। अरे नहीं यार, के भैया के बताओ तो बिल लेके देता यार। ए, गोदाम में मिलत यहाँ हुआ। के बताए भैया खाद के? खाद दे, खाद दे। के बताओ भैया, खाद देस, हाँ? बांटत रहा चोरी से। मदारी में खाद बंटत रही है, यहाँ, अरे भैया। नहीं, नहीं ना। दाढ़ी उतार ले बगल। उन्हन का लड़त है यार, कुछ बोलेस का हो सारा? बोले होई कुछ सारे, लड़ाई करे होई। ए, चल, अरे तनी के एक पड़ाका मार सही का भैया, का हुआ लड़ाई हुई? अरे यार, हुआँ चोरी से बिले के खाद देता है, वो दूसरे, वो नमक आइ गया, वो एक बोरी खाद दूसरे के दे दे, हमारे लोग नंबर आए, कहा था सर, काट डाल सारे तो कहा। बहुत हरामी है यार, सुबेरे से लगवाया। बिना खाद सुबेरे लाइन में खड़ा ही यार, न खाद मिलत है, न नून है, सब। बिना खाद ले जाब ना यार। कहा था अब गाड़ी आवत या, अब गाड़ी आवत, गाड़ी छिना रहा, तीन नहीं है, कब आई, कब नहीं। भूखो लाग गया, मन कहा था खाना खाए ले, चली। भैया रे, खाद आवत या यहाँ, खादी साथे के और नमक लगा बाटे, ठीक है? अलावा सबको अपन फिंगर लगावत जाओ, नमक ला, जैसे नमक पाए रहे हुई, कल खाद मिली, ठीक? तो खदिया नमकवा साथे दे, का दिक्कत है? खाद दे दे, उ नमक दे दे, खादी दाई चूतिया बनाई दे, जब ऐसे पहले नहीं, चूतिया ना बनाओ, चूतिया ना बनाओ। नमक पाए रहबा तो खाद मिली तोहका लोग का। तो दोनों साथे दे, जनता परेशान ही है, तो कम से कम उनका संतुष्टि होई। भैया, अचार नहीं देता ही, नोने के देते भैया रे। जा फिर, जा फिर। नहीं बाटे। जा, मगर यह कल मिल जाई चाही खाद, नहीं तो धरना दे। फिंगर, हाँ, उठा दिखावा। नहीं तो धरना देब ये गोदाम में। तोहरे सबके खादी के चक्कर, सबेरे घरे खाना नहीं खाए, हमरे बाबू मार के भेज देन, कहन गोदाम में खाद बटत या, ये छिया नोन मिलत है। भूखा मार डउबा जनता के खेते में काटे, बात करत है। आज बिना खाद ले जाम न तो आज गंजरा फाट दो साले है रे। बिहान सुबेरे आया ना, खाद ले जाए, ठीक है ना? खाद न मिली ना, तो जान ला, आफत बा। हाँ, ठीक है। काहे कि रात में नींद ना, ये काम, एक चीज देता है कि उधार बा। ठीक है काका, ठीक है, हाँ, ठीक है। 3 दिन में एक ही नमक पाए और वैसे नमक अकेले चला जाए, खाद ना डारत। ठीक है। आओ भैया, अगला आदमी क्या है भाई? फिंगर दे। अरे हम फिंगर काहे के लगाई भैया, पहले हमको डीएपी चाहिए, उसके बाद नमक चाहिए ना। नहीं, नहीं यार, नमक मिल जाए, कल खाद मिली। अरे नमक तो आज नमक कहाँ मिलता था? उसके साथ में सल्फर, जिंक, ये सब मिलता था। नहीं। तुम्हारा क्या कानून है, बार बार तुम लोग बदलते रहते हो? सरकार का दूसरा नियम आ गया है ना, हाँ। मतलब कि नमक दिया जा रहा है घर पे खाने के लिए। तो कल कितनी टाइम आए जो खाद मिलेगा? कल 11-12 बजे आइए, 11-12 बजे। चलो ठीक है, देखेंगे कल 11 बजे। कल मिल जाए। ना ले। भाई, अब तुम्हारी सरकार है, जो करना है करो। हाँ, ला, ला, नमक ले ला। कल आया, खाद ले जाए। अगला आदमी आया भाई। हाँ। आपका नाम? नाम अशोक लाल। 3 दिन से लाइन लगाए दिहे, नमक पाए, और नमक लेके का कहा देखा, ले जाओ भाई घरे, चार ठी गारी दे ही कही, 3 दिन तो हैरान है, एक पैकेट नमक दे दे, छुट्टी, बिहान खाद न दे, मूड़ फोड़ दे। फिंगर लगाओ भाई। ये फिंगरे लगवाया बार बार। ले भाई, नमक पकड़ो, जाओ, नमक खत्म हो गया भाई। अब कल आना। नमक दे यहाँ, रोज पानी मिला पिए की बात। जाओ भाई, जाओ, नमक खत्म हो गया, अब कल आना। खाद भी ले जाना, नमक भी। धांधली है यार, सुबेरे से लाइन लगाया यार, नमक मिले चाहिए। धांधली नहीं कर रहे भैया, जो आया तो दे दिए हम, हमारे कोटा में नहीं है, अब कल आएगा तो मिलेगा। कोटा टाइम नहीं जाने क्या, सुबेरे से लाइन लगाए, चूतिया है क्या बिना खाए पिए? नमक दे बस, चाहे जहाँ से। भैया, नमक जब खत्म हो गया, कहाँ से यार? हाँ, नमक निकाल ले, अगर खत्म हो गया हो तो। फिर खाद दे यार। अरे यार, यार, लेते ना, मूड खराब हो गया हमारे। भैया, खाद आएगी, सरकार भेजेगी खाद, वहाँ से आएगी, तब आपको लोग को मिलेगा खाद, नमक भी मिलेगा उसके साथ। खोला दरवाजा तनका भाई। अरे नहीं भैया, खोला मत यार। खाद आवत रात में ब्लैक के लेबा, सुबेरे कहबा खाद खत्म। भाई यार, इतना ईमानदारी से तुम लोग को खाद देते हैं, वो तो ब्लैक कर दे रहे हो खाद। और का यार? जब मरखा माई के नंबर लगाए थे, क्यों नहीं आए तुम लोग? हल्कू के लगाए थे, खाद ले पाया कि नहीं हो पाया? खेते में खाद छीटत रहे, 5 किलो खाद रखे रहे पिछले साल का, वही छीटत रहे, सुनते मान दौड़त किया है, और हियाँ एक बात खत्म हो गया। जब दौड़त आया, लेट कर दिया, तो हम का करी? कितना लेट कर दी यार, आधे घंटा तो पहुंची। कल बांटे रहे, एक बोरी बची रही, हरकू के ला रहे, नहीं दे है, खत्म हो गई, का करी? नमक जेका जेका दे, कल खाद देबे ओका। खुद कहन कि हम का कहा दी, 3 दिन से लाइन लगी है, तू कहता कल खाद आए, एकर मतलब खाद तोरे लगे पहले रखी रही। खाद नहीं है भैया, खत्म हो गया, अब जा बस, खाद ना मिल पाई। कैसे ना मिली यार, बताओ, बताओ। ना मिल पाई, खाद ना मिल पाई, भियान आया, भियान खाद मिली, खादो दे, नमको। पहले से ताला दे। हम ताला ना देवता ना भाई, तो का बताई हम। तो ये बारे अपने सेफ्टी खातिर ताला लगाए ही ना। चला यार। करबा कि नहीं? काम मुँह देखाओ यार, घरे बाबू का कहीं खाद लेके आया नहीं। चलो भाई, जाओ, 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 सबको जाओ। चला। जाओ, जाओ, सबको जाओ। क्या यार भैया, अपने सबके दान नोनो खत्म हो गया यार। हाँ हम यार, जानी थे, एमा सरासर गलती प्रधान के, अगर प्रधान चाहे तो एको बोरी खाद ब्लैक ना हो पावे। एको बोरी ना हो यार। सब करता ही है। देता इहो नमक लेके भागा बा। बतावा, वोट लेके गए हैं भैया, अब केरी हमइन खरा आई, हमइन के जिताया, और छिनारी खादी के दाई हाल बा। कोई बात ना यार, अब सीधा हम तो जानी, तो आवा चला, सब तो चली प्रधान। चला, चला, चला। कोई प्रधान के चली जा तुम। चला भाई, उनके आज उनका बताई देगा, तोका वोट लेगा, तो हमका लोग खाद दियावा नहीं, आज के बाद वोट मांगे आया जी। हाँ, चला प्रधान के सब। प्रधान के घरे तो आइ गए भैया। आवा देखी, अबहिन करही ना, एनहु मेहरारू गुलाम यहाँ। चार दान। तबे दिन करही। ए प्रधान! प्रधान? देखा ता वोट ले आए भैया, अरे वोटवा हमन के दे निकरते नहीं है बोला। कौन है बे चिल्लाता? का भवा? का यार प्रधान, जीते के बाद कहा कि जीत जाबे, तो जौन कहबा उहे करबे। तीन दांत बोलावत है, घर से बहरे नहीं निकरत। का भैया, आओ बैठा, पहले बतावा का भवा? का भवा का यार, गोदाम में हम सब 3 दिन से लाइन लगाए है। हाँ। और ससुर खादे नहीं देता है। तू तो लगी रख दे हुआ चार पांच बोरी। अरे नाही यार, हमहू खदिया ना ले, हमहू लाइन लगावे पड़ता। भैया दूसर समस्या हटे, ओकर सेक्रेटरी देखी, हम ना देख पाबे। अच्छा, ई बतावा, कौन नियम है प्रधान की गोदामी में खादी के साथे नोन बटे यार? तोरे राज में नोन बटे। हाँ? हाँ, नोन। नोन? और का? एक बोरी खादी, तीन बोरी नमक देता है यार। तीन ठी नमक देता है? हाँ, तीन पैकेट। अरे, हम सल्फर सुने रहे, नैनो डीएपी सुने रहे, ये सब सुने रहे यार, हम पहली बार नमक सुनत है। प्रधान जी, तुहिन चाहे जोन करावा। अरे यार, हम नहीं कुछ करावत है, ओमा जानता है, ओमा दूसर के खाद रहा, सेक्रेटरी उक्रेटरी खाद बांटा दे, उसी हमसे कोनो संबंध नहीं रहता है खादी से। यार, ये बताओ, तोहरे राज में का करी हम लोग, खेती होती ना करी? नहीं यार, खाद मिली यार, काहे ना मिली तोका लोग, मिली यार खाद। तो का मिली? सवेरे बिना खान लाइन लगाए, और वहाँ आवे लगे तो एक पैकेट नोन मिला। अब नोन का करी, हम सब्जी में डाई होगा? अब यार, का कह सकत बतावा, वो समस्या जानता है, सेक्रेटरी का टाइप। हम कुछ नहीं जानी प्रधान, देखा, हमसे तोका पूरा गांव मिलके प्रधानी जिताए, तोका प्रधान बनाए, तोका समस्या तू सुलझावा। हमका लोग खाद दिया ना, हम लोग खेती का करब, अनाज कहाँ से पैदा करब, लड़का बच्चा कहाँ से पाले? कहाँ से खाद पियब हम लोग? यार, तू सही कहा था, मगर अब का करी बताओ, हमरे समस्या क्षेत्र में नहीं आवत। यार प्रधान, वो तोहरे समस्या क्षेत्र में नहीं आवत, लेकिन हम सब तोहरे क्षेत्र में आई थी। देखा भैया, हम अपने खेत में का कराई थी, हम अपन खेत में प्राकृतिक खाद डाली थी। प्राकृतिक खाद? ये कौन खाद है यार प्रधान? यार देखा, हम अपने गांव में मनई सेट करे, जानता है? हाँ। सुबेरे कही दे जाए खेते में हग के चला आवे। अरे यार प्रधान, मतलब तू मनई के हगवा हगवा फसल पैदा करबे? हाँ, हम वही डाल के। अब बताओ, खाद बरे तुहू लोग मारा मारी है, तो प्रधान के मारा मारी यार, तुहू लोग का खाद के बारे में मारी तो मारा मतलब है। का करी, कल से हमहू मनई सहेज दे? और का करा भैया, वो सहेजा, अब का करबा? चला यार। हमरे संपर्क में 10 जने हैं, हम बुला लेब। रोज सुबेरे 10 रुपया देब, रोज हगाई देब खेत में। हाँ, वही करावा बस, ठीक है। चला, जब प्रधान ही यही कहा था, का करबे? आम जनता का करी? अब चलिए, अपनो लोग यही करावा जाए। जी भैया। अच्छा, चलता ही और प्रधान। कोनो समस्या होई तो आया फिर, ठीक नहीं, है? नहीं, हम देख लीन तोरे अंदर कितनी पावर या है, हम लोग आप समस्या अगर नारी ओरी जैसे समस्या भाई, खड़िंजा उड़िंजा, उसे समस्या हम करबे। खादी समस्या हम बहुत दूर दूर मानाता नहीं बाटे, काहे कि वो सेक्रेटरी दूसर ब्लॉक स्तर से आवत अब भाई का प्रधान दूसर बियाह कराए तब न कराए तो। अरे यार, फिर मजाक कर, बियाह तो है, भो फिर बियाह कर। क्या मेहरारू पूछ के आज बताया फिर बियाह कर। चला, अच्छा, चलता ही। हाँ, ठीक है, जा।